हाँ, जा भाग, भाग, तोका के रोकत रे हथनंदन में, जा निकल, ऐसे निकल, भाग। ए दीदिया, हम आए थे, रुक जा, रुक जा, हम चलब तोरे संगरिया दीदिया। और साइकिलिया पे बैठे ना अकेले, नहीं तो पंचर हो जाई साइकिलिया। आई गन, हम आई गन, रुक जा, अभी ना बैठे। हाँ, आओ पार्वतिया, आओ। आओ चल भाग चला जा अम्मा के घरे। ई बनवरिया दहिजरा के पुतवा, यही रहे अकेला पी के डुडुआ है। आओ, आओ पार्वतिया, आओ। तब हमहू जाइत है जीजा, अम्मा के घरे। टाटा, बाय बाय। अरे सढ़ुआइन, तू कहाँ जात हू? तू ना जाओ, तू हमरे लगे रहो। यका जाए दो मटके भैंसिया का हथनंदनवा के। एकरे ज्यादा चर्बी चढ़ गया है, ज्यादा खाए खाए मोटाई गई। तू ना जाओ। नहीं पार्वतिया, यहाँ नहीं रुके उके के बा। चल हमरे संगे चल, अम्मा के घरे चल। हे सढ़ुआइन हे, ई मोटकी हथनंदनवा के जाए दियो, अब तू हमरे लगे रहो। हम तुहा मेर मेर के खियाइब, का कहत है, चाउमीन, चाट, खंचा और तुहू खियाइब रसगुल्ला। ढेर कुल ले लेके आए तोहरे खातिर, खूब खायो, पल भर खायो। ठीक है, हम एक्को नहीं खाब, तू ही कुल खायो, लेकिन तू जाओ ना, तू जाओ ना सढ़ुआइन, हमें छोड़ के ना जाओ। नहीं परबतिया, तोका यहाँ नहीं रुके क है। ई दहिजरा पुतवा बनवरिया तोका काम करावे खातिर रोकत है। तोका बनावे, खियावे, बर्तन धोवे खातिर रोकत है। तोका कुछ खियाई वही नहीं। चल यहाँ से, चल। चल परबतिया, चल। सही कहत है दीदिया। चल, चल, अम्मा घरे भाग चला तो चल। अरे हे सढ़ुआइन, हमार बतिया मानो, ई मोटकी भैंसिया के ना सुनो बतिया। हाँ, अरे हम सही कहत है, तुहा खातिर चाट, चाउमीन, रसगुल्ला कुल लइके आइब। नीक नीक खाबू और नीक से रहबू। और वहाँ जाबू, दाल भात साग, वह मुरई उसना उसना कुल मिली खाए के। हाँ, जौन तोहार गलवा चमकत है ना, निखार आइगा हमरे की, हैं? वहाँ जाबू ना, करिया हो जाबू, करिया। हाँ, तो यहीं रहो, बढ़िया बढ़िया गोलगप्पा खियाइब, मिठाई खियाइब, तो गोलगप्पा खातिर तोहार गलवा और हो जाई चमकी। हाँ सढ़ुआइन, जाओ ना, हम तुमसे बर्तन थोड़े ना मजाइब, हम खुद माज लेब, लेकिन तुमसे नहीं मजवाइब। ना जाओ सढ़ुआइन, ना जाओ तू, देखा जाए तो एकरे बहुत चर्बी चढ़ी गया है मोट गदरी के। थोड़ा चर्बिया कम होई ना तो अपने चलिए घौलर हथनंदनवा। अरे हमार परबतिया बउरहिया बहिनिया, अरे तई बनवरिया दहिजरा का पुतवा के बतिया में नहीं आए, मीठी मीठी बोलत है खाली। ई पलझावत हमार परबतिया तोका हमार बहिनी। अरे इतना दिन तक रही, कब बोला रहा चाट चाउमीन समोसा और गोलगप्पा रसगुल्ला, कहियो नहीं ला रहा कौनो चीज। ई खाली बोतल है अपन चढ़ावे चालत हमार परबतिया। कुछु नहीं लाई, कुछु नहीं लाई, वहाँ पी के खम्भाई डुडुआई बउराई। चल, चल परबतिया, चल, भाग चल यहाँ से, भाग चल। यहाँ अगर रहबे तो खाए बिना मर जाबे। चल हमरे संगे चल, अम्मा के यहाँ भाग चल। एक तो देखत है हम कितनी दुबली पतली होई गए हैं ना, कैसन आए रहन हम अम्मा के यहाँ से, और ई कैसन हमार हालत कर देस परबतिया। हाँ रे दीदिया, आ चल बैठ, चल चला जाए यहाँ से। कुछ नहीं लावत रहीन, सही कहत थे। आ पीछे में बैठ, साइकिलिया हम चलाई था। आ चल परबतिया, साइकिलिया पे जाऊ के बाटे, दिना भर लागी चलत चलत, ससुरा पे पहुंची जावा जाई। चल अम्मा किया, चल हमार परबतिया, चल। हे मटको, तू हमार साइकिलिया लेके कहाँ जात हो? कायदे से साइकिलिया हमारे ही छोड़ दियो, अपने जहाँ जाए क हो तहाँ जाओ। का कही, तोहार साइकिल है? तोहार औकात बा साइकिल खरीदे भर के? खाली शीशी खरीदे आवत है तोरे, शीशी, और कुछ ना खरीद पाइबे जिंदगी में ते पियक्कड़वा। ये हमार बाप शादी में हमरे दिए रहा, तो हम जहाँ रहब, वही हमार साइकिलिया रही। हे मटको, हे, कहत है ना, सीधा कायदे से साइकिलिया खड़िया दियो, ओकरे बाद तू जाओ जहाँ जाए क हो तहाँ। तोहरे नावे नाई लिख उठा है, तोहर दादा दिए हैं तो का तोहरे नावे लिखाई गया है? वो हमार हो, हमार। तोहार बाप हम्मे दिए रहे, हम्मे कहे रहे संभाल के साइकिलिया रखे रहे हो, तो हम संभाल के रखे हई। तनिको खरोच नाई आवे दिए हैं साइकिलिया के, तो हम लइके जाए नाई देब तुहा अपन साइकिलिया, जानी मोटकना। उहे तो हम कहत है कि हमरे सदियम दादा हमार दिहे रहे, तो जहाँ दुल्हनिया रही वही साइकिलियो रही। हाँ, चल चल परबतिया चल, खड़ी ना रह, चल। अरे हे सढ़ुआइन हे, उ साइकिलिया बहुत जाम है, तोहर गोड़वा पिराए लागी, इतना कोमल कोमल तोहर गोड़ है नाजुक कली। हाँ, तो उ साइकिलिया ना लइके जाओ, थक जाबू तू, थक। चलो तो जाम, हमरे सब बनवा लेब रास्ता में। हमरे साइकिलिया में ब्रेक उरेक नाई बाटे, कहूँ तरह करो का जे सामने तो ही मर जात जाबू दूनो जनी लड़ोड़ी के। अरे ई घौलरवा अपने तो मरबे करी मोट गदरी, संगरे संगे सढ़ुआइनियो के मार डारी। हे सढ़ुआइन हे, तू ना जाओ, नहीं तो ई घौलरवा के साथे साथे ना तू मरी जाबू। अबहिन तोहार सदियो बियाह नाई भा, चुड़ैल बन के घूमबू। कौनो सोखा ओखा लगे जाबू ना, तो तोहार वो झोंटवा पकड़ के झपिला झपिला मारी। एका जान लो सढ़ुआइन, अगर मर जाबू ना तो चुड़ैल बन जाबू, चुड़ैल। हाँ, तो जाओ ना ई मोटकी संघरिया। अरे ये दीदिया, हमरे बहुत डर लागत है। हे परबतिया, ते डरा ना, डराए वाली कौनो बात है नहीं। जब तोर दीदिया तोरे साथ है ना, तो तोका कौनो बात नहीं डराए के। ते चल, चल यहाँ से चल, तोका ई डरवावत है कि ते रुक जा, ते जा ना। यह बात है, असली राजकाज यह है, और कौनो बात नहीं है, बस यह करे चाहत है ये। चल, चल, अब साइकिल चला परबतिया, चल, हम बैठी ते चला, ज्यादा परपंच अब ना कर, चल अब चल। और हाँ परबतिया, रह के तोर ब्याह के बात ना तो हम करवाई, हम, ई बनवरिया दहिजरा पूत का करवाई? तोरे खातिर दुल्हा एकदम हीरो लेके आइब, लाख गुना सुंदर लेके आइब। हाँ, चल परबतिया, चल। ठीक है दीदी, तब आ चल बैठ, धीरे धीरे पहुँचा जाई। कहूँ रास्ता में हवा भरा लेवा जाई, हवाइयो कम बाटे। चल दीदिया, चल। हाँ, चल परबतिया, चल। अम्मा पापा हमार मुँह हमार चेहरवा देखिहैं तो का सोचिहैं? ये कहिहैं कि हमरे कोमल जैसे बिटिया के नाजुक बिटिया का हाल कइ दिया है ई मरघटवा पियक्कड़वा। हम कौन मुँह लगाए के जाई? हे मोटको हे, जात हू, लेकिन फिर देखाए ना पड़े हमरे घरे। समझियो, जा निकलो यहाँ से, भागो अब। अरे पियक्कड़वा, हाँ, नहीं आइब रे, नहीं आइब तोरे घरे, नहीं आइब। हे भैया, बाबू, बहिनी लोग, हम जाइत है नैहरे। ई वीडियो यहीं तक रहा। अगर अच्छा लगा हो तो कमेंट करे, शेयर करे, लाइक करे, सब्सक्राइब करे।